रे भौजी, हे। का भैया? अरे, कहाँ गए भैया? भैया सोवा है। तोरे भैया से हमार एकदम जीव उबियाइ गै बा। अरे, उनका तो बड़ा ऑपरेशन भइल है, देखा ही आज। अरे, वो कहते तोरे भैया से हमार जीव उबियाइ गै बा। कबहु कान कटवावत हैं, कबहु पीठ कटवावत हैं, कबहु गान कटवावत हैं। तो दम उबियाइ गए तोरे भैया से। अरे भैया है, का कहत है हो? का भाई, का कहत है? ये तो कहा कि पीठ कटवाए, कान कटवाए, गान कटवाए, बाकी में। अरे, करी अब ऐसे नदिये घाट से हम उबियाइ गए एकदम। अरे वो तेरी बुजरी में का ते कैसे तो उबियाइ गए, यही अब हाँ। नदी गाड़ी में कमाए न धमाए के खाली आए गान मून कटवाए के बैठ पसर पसर चाहत है। चापा हुई।